अरे तो खुल के बतावा यार राजू, ये शरमाए कौन बात है? अरे 80 वाली। 80 वाली? पचहत्तराही। पचहत्तराही की बात करता है तू। हाँ, अब जानता है बिटिया के पानी ना पीत, लेकिन ओका पी ले। का भा हो ससुर जी? अरे हमरे बाबू ठंडी लाग गई, बुलाओ डॉक्टर जल्दी। अरे डॉक्टर ना, हमका इनके बीमारी पता बा। तू दारू पिए बाटा ना? पगलाई के बाटू का? हमका पियई ना देन, हमरो हिस्सवा पी लेहन तबई आई हो जाता है। ए सुना। का बाटे? बहुत हलबुलान केस बाटे? अरे खेते से जात ही घरे, अब हलबुलान न रहबे। हाँ तो हाथ गोड़ धो ले, चला जा बाजार। बाजार का करे? का अब घट गया बाटे? अरे हमरे बाबू आवत बाटे ना। तोरे बाबू? हाँ। का करे वो आवत है ठंडी में? हाँ, चली लकड़ी के व्यवस्था करी जौन आटे हम। अरे तो का बा लकड़ी के व्यवस्था, अपने घरे मेहमान आवत हन, कैसे ना बोले के चाहिए, ठीक बा? हाँ, अभी चाहिए, गर्मी सर्मी में हो तो सही रहन है। हाँ, गर्मी में आवे तोरे खिया तपाए ना। अच्छा, काम का बा, ई बताओ बस। काम ये बा, चला जा बाजार, हुआं से लाएला बैगन। बैगन? हाँ, और जोन्हरी लाएला। जोन्हरी का होए ई सब? अरे बैगन आलू ले आ, भरता बने। हाँ। जोन्हरी की रोटी बनाओ, हमरे बाबू को बहुत पसंद बा जोन्हरी की रोटी और भरता। का बताई पगलाओ। और कतो ऐसे देसी घी मिल जाए ना, एक पौवा लाई ले हा। देखा, वह एक पौवा देसी घी। हाँ, जय दिन रहिए बाबू के अपने रोटी में बकायदे लगाए के तो दे, बाबू जना मेरे टंट हो जाए खाए होई के। पगलाई ये यहाँ का, जौने दुकानी पे हम जाब, कहे बजड़ी दई दा भैया, कहिए कहो का होए, तो उनका हम चली बताई कि हमारे ससुर जी आवता, उनका खवावे क्या है? अरे पनीर सनीर कहतू तो लाई दे, ई अजड़ी बजड़ी का बा? ई पनीर अनीर हमरे बाबू ना खाते हैं, ठीक बा? पुरानिया है ना, वो पुराने चीज खाते हैं, बजड़ी भा, जोन्हरी भा, भरता भा, ये सब खाते हैं, भौरी, ये सब खाते हैं ओए। अच्छा, अच्छा, कुल मिलाई के उहै हाल ये है। अब का बताई, हम मिले मुलाए ना, जाए तो चला जाब हम। बनिया के दुकान पे चला जा, उनसे पूछबे ना तो देइहे, बता देते। या बस सीजनो उही चलत बा बजड़ी जोन्हरी का। चला ठीक है, देखत ही, जो भी आए दे यार तू खुद। हाँ, आवा। आई गए बाबू? हाँ बिटिया, आई गए। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, खुश रहा। No, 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 no. हमरे बाबू कहे बाटे ना, मगर आए ना अबे। अरे साइकिल से जानती है, वो तो थकाई लग जात है। कहाँ रहन, प्रेम कर दे तो छोड़ दे होते हैं। अरे उ सार मैच खेले गया है लौटी। चल अच्छा बैठा आवा। चला। अरे दैयो हो, करिहइयाँ अकड़ गया है ठंडिया से। दवाई ववाई ना ले, हाँ? दवाई ना लीन, पैसवे ना रहन, तो पेंशनिये ना आए बा ना। अरे बाबू, फोन करे हो तो बताओ तो हम भेजवा देत। अरे अब का बताई बिटिया, बिटिया के पैसा वैसो न ज्यादा अपने शरीर में लगावे के चाही। वैसे बाबू कि तू बहुत कमजोरो होइ गया बाट्या। अरे जौन तोरे नहीं भौजी बाटी, उनका कही थकपोइया रोटी बनवा, तो कहीं हमरे सहूरे ना, वो तावा पातर पातर बेल के वो लकड़ी खान बनवा थी। उनके सबके पता ना के तक सहूर बाटे। इबने तोका पहले न कहत रहे कि अपन खेत बारी अपने नाम रखे रहा, उनके नाम जिन करा जा, तब तो कहबे नाई बेटो, एन बुढ़ाई दाए काम दे, यही काम देत बाटे, तोका एक ही रोटी ना बनाई के दे सकत बाटे। नाई खनवा देत ही, लेकिन पातर देत ही, हमरे दंतवा से कटत नहीं। जाए दे, आपन बेटवा पतवा है न, जौन नरम गरम करत हैं सब ठीक है, अपने बुराई ना करे के चाही। आपन के केतनो नालायक रहा, लेकिन जान ला सोने आटे आपन चीज। बात तो सही कहत बाटे, ऐसे ना हम जानत रहे तोका ढंग से तोका खाना पानी ना देत होई। ई बिना आदमी का भेजे बाजार का बाटे, बैगन लेके आई है, भरता बनाऊ, और तोका बजड़ी की रोटी बहुत पसंद बा ना, ई बिना बजड़ी मंगाए ही। सही से बिटिया? हाँ। तब तो जान ला आज हम पेट भर के खाब, एक महीना जान ला अब ही रहब हम। एक महीने के बात छोड़ा, पूरी ठंडी ही रहे बाबू, तोका जाग ना बा ठंडी में, हम भेजब ना हुआ। ठीक है बिटिया, तब तो जान ला अब कि हम ठंडिया बिताइन देब हम। अरे ज्यादा दिक्कत हो बाबू, सब दिन हमरे खिया पड़ा रहा, तोका कोनो दिक्कत ना बाटा। नाही, सब दिन तोरे खिया पड़ा रहब ना, अरिये बगल के तोरे जौन कहियन के बपवा तो आए के ही पड़ा रहब। जय राम। जय राम, जय राम। ले पकड़ा, बैगन है और बजड़िया बाटे, ले जा। अरे बजड़िया पिसाई ला बाटे के समूचे अरे उठा है? ओका आटा है। हाँ, उहे ना हमका बजड़िया उठा ला हो तो वही हम कहाँ रच के जा पीसे? जा तो आजकल ना चलत बा। अरे न पीसी होए बिटिया तो। हाँ, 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 ना पीसी होए ना तो दाई दू खड़ाई चबाए लेंगे। अरे गवैया कैसे बोलता, हमार कहे के मतलब ना भात चुरे दई है। अच्छा, बजड़ी के भात खाबे। हाँ। तू खाए पड़े हुए है। पगलाई के यहाँ का हम बजड़ी जोन्हरी ना खाबे, इनकी सब खान हमका ना हो, क्या रवा, क्या शरीर देखत है। अबे देख लो तो ठीक ठाक बाटे हमरे बाबू, ठीक बा? अरे गवैया, ई बजड़िन जोन्हरी खाए शरीरिया बनी है, ना अबे तक ऐंठ के होई। हाँ, हाँ, बात सही कहा था। अच्छा, एक बात ही बतावा। अच्छा, कहत ही पहिले के आदमी कहत रहन सब कि जौन आप बेर्रा उर्रा खाए लेत रहे न तो लैट्रिन ही ना उतरत रही। हाँ, ई बतिया सही है गवैया, लेकिन अब का आदमी बिना बा, पहिले का आदमी पच जात रहन सब, वह खाते रहन, मजबूत रहन, अब वाले जान थोड़ा ना पचे पइहें। अच्छा, अब वाले के अंदर भगवान मोटर लोकल डाल दे हैं। हाँ, एकदम सही कहा। जौनी अच्छा, एका लाई जा बनाऊ। हाँ, तो उहे तो मऊ कहा जात रहे कि बाबू तू दू जने बैठ के बतलाई है, हम जाते ही आलू बैगन के भरता और जोन्हरी की रोटी बनाए के लेके आवत ही। बस जान ला, आज हमारा सही सही पेट भरे एकदम। घी ना मिला है, बता देते पहले। अरे कौनो बात ना, ना दिक्कत ना। घी के जगह उहे लाई लो गगन डालडा एक पौआ, हाँ? नहीं रहा जा गवैया, बिना घी के चल जे। नहीं, हम कहे गगन डालडा अगर खाए को इतना मिल जाए, बगलिया दुकान ये है। अच्छा, कुछ लाया हो या ना? का बताई गवैया, पैसो है ना रहा। ठीक है, कौनो बात नहीं ना। कहा तई गवैया? हाँ। कुछ हमरो इज्जत पानी होए। काहे ना होए यार, तोहार इज्जत पानी ना होती है, बढ़िया बैठा बिना खटिया दीन क्या है, अब और का चाही तोहका? अरे, ई सब ना, ई तो बिटिया के मान ला हम पानी ना पीत। हाँ। एकवा इज्जत पानी। अरे, एकवा इज्जत पानी मतलब का? तोका गरियावा उरियावा जाए का चार आदमी? अरे गवैया, तोका का बताई? अरे तो खुल के बतावा यार राजू, ये शर्माए कौन बात है? अरे 80 वाली। 80 वाली? पचहत्तराही। पचहत्तराही की बात करता है तू। हाँ, अब जानता है बिटिया के पानी ना पीत, लेकिन ओका पी ले। ऐसे आदमी है यार, बिटिया के पानी ना पीवे, पचहत्तराही पी लेवे। असल में गवैया जानता है, ठंडी के माहौल है, अगर थोड़ बहुत लइ लेब ना, तो ठंडिया ना लागे रतिया में। चला, यही बहाने हमरो तन तुनी गठिए आओ चली। तुरंत चली? और का करा चाहिए? कैती गाय में बनावे, चला निकर चली, टाइम से लौट जाओ चाहिए। सही कहता है। हाँ, आवा। साइकिलिए से चलबो करब। तनी कैसे पकड़ा तो करिया अकड़ जात, बैठ जाए। बताया। अरे दैया। आवा। No, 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 no. बिटिया। का भा? बाबू ठीक से हो तो? का भा? कहाँ गए? सुना तो है? लाग गए बाबू, ठंडी उंडी लाग गए। का भा हो ससुर जी? अरे हमरे बाबू ठंडी लाग गए, बुलाओ डॉक्टर जल्दी। अरे डॉक्टर ना, हमका इनके बीमारी पता बा। पता रहे, पढ़े लिखे बाटे, तोका पता रहे। अरे पगलाओ, हमार बात ही माना, तू नींबू और पानी लावा भाई, देखा सही हो जाइए। हम का दिन ठंडी में बाबू कॉलर पकड़े, पकड़ा पहले, छोड़ो ना, चक्कर उक्कर आ जाएगी फिर ये। अरे तो फिर पकड़े रही, जा बुला ले तू ही डॉक्टर। अच्छा हम पकड़े जा, दौड़ के डॉक्टर को बुला के लाए तो यही जो झोला छाप बाटे नहीं बुला लावा तू। अरे क्या हम बाबू टेंशन। बाबू, हमरे हालत खराब होइ गई बाटे। काल निका बढ़िया है। आइए डॉक्टर साहब, देखा हमरे बाबू का भा बा। No, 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 no. अरे जल्दी देखते। अलवे भुला के जाते हैं, धन्ना से जाते हैं यार। अरे का यार डॉक्टर साहब, ये निपोरा ना अच्छा लागता, अलई नहीं लेके आया। पता नहीं का होइ गया डॉक्टर साहब, अपने घरे से आए एकदम ठीक ठाक आए। इनके दवाई हम ना कर पाउब। काहे का? शराब पे यहाँ दारू गांजा पिया यहाँ जो ना टोलरा। नहीं डॉक्टर साहब, हमारे बाबू शराब गांजा भाई कुछ पीबे उबे ना करते, बीड़ी पियत रहन, वो छोड़ देहन। इनके मुँह सूंघा एक दाएं, मुँह सूंघा। बात तो सही कहत बाटे डॉक्टर साहब, मगर कोनो तो इलाज होए। हम इलाजे न कर पाउब, वहाँ नौकरी चली जाए, कुछ होइ जाए भाई इनके तो। अरे डॉक्टर साहब, फिर कैसे ठीक होइहैं? इन कैसे ठीक होइहैं? हाँ। 1 किलो नींबू। हाँ। और पानी। हाँ। उहे पियावा। ये तो नहु कहत है, ये पियावा बाबू सही होइ जइहैं। के कहा था? अरे इनके दामाद यानी हमार आदमी। उनहु पिए होइहैं, तब जानता है सब। हाँ, बात तो सही कहत बाटे डॉक्टर साहब। रहा दा, अगर आज वो लौट के आवे, उनका हम बताई, फिर वही सही होइ जइहैं। हाँ, सही होइ जाए, उहे पियावा इनका। ठीक बा। बिटिया, पानी। फालतू है। पानी। हाँ। हाँ। अरे ले बाबू पनिया। अब बाबू तू कहाँ चला गया दारू और पिए यार? कब से तू दारू और पिए लाग गया? अरे बिटिया, चला गए रहे गवैया के साथे बाजार। आवे दात कहूँ, तू कहाँ से आवत बाटे, आय? कहाँ से हम आवत है? आला लेकर है, रास्ता में डॉक्टर मिले, कहता दारू पे यहाँ, 10 दिन आला साला लग गए। तू दारू पे बाटा ना? पगलाई के बाटू का? हमका पिए ना देन, हमरे हिस्सा पी लेहन तबे आई भोगत हाँ। काहे हमरे बाबू के लिए करे, हाँ, हाँ? नहीं कहन हमार खातिरदारी ना करता है, यही तो रखिए तो तुम मना ना कर सकत रहे, बाबू बुढ़ाई के बाटे, अब तो नुकसान करे, दारू शराब ना पिया। अरे हाँ, हमरे खिया आया, हम इनका मना कइ दिए कि दारू शराब जिन पिया, सब दिन हुआ घरे अपने पियाए हैं सब जनी, तो भैया मना कइ दिए हम। घरे बाबू दारू शराब ना पियतन, मगर तोरे नहीं आए का, तोरे संगत इनके आदत बिगड़त है, यो जान ल्या। हाँ, तो एक काम करा, इनका भेजू द्या। अरे अब बस कर त्या। तोरे कुल गलती रहत, यो जान ल्या। तू सुधर जा, नहीं तो हम बर्बाद कर देबे एकदम। का तू बर्बाद कर देबू? ज्यादा बोलबू तो ऐसे छोड़ देबे। बोला ना। जा, ऐसे परा रही है। अच्छा, इनका देखभाल करा, हम नींबू पानी लेके आवत ही। हाँ, हरदम हम इनका ऐठी रहबो। अरे बिटिया, एक ही रजाई कथरी उथरी दे दे, बहुत जड़ात है। कथरी नहीं तो का सब दे देबे। अरे, इस कहत रहे ना कि कम पिया, कम पिया, तो हमका भेज दे हमर, अपना घर जब जड़ोर के ढकेल ले हा। अरे गवैया, अपन गलती न बताओ क्या? कौन गलती हमार यार? अच्छा, मारा यार, ऐसे बता देते भाई यार, हमरो कुटाई होई जात। कहाँ बताए, हम तो डॉक्टरवा बताए थे। चला ठीक है, ऐसे आराम करे, थोड़ी देर सही होई जाबे। ले बाबू। हाँ। हाँ। अगर बाबू ये तो आदत रहे ना, तो जल्दी भेज देब अपने घरे, रहू ना देब, फिर ये जान ल्या। अरे नहीं, एक काम कर, वो बैगनवा भरतवा, वो बजड़िया के रोटिया दे दे, सही होई जाएंगे। अरे कुछ बिटिया। ना देब अब बाबू को, जब तक उतरे ना तब तक इनका कुछ उतरे तो पहले इनका चार बात सुनाई तो बताई। हालत इतनी खराब है कि अगर मर मुराई जाइए तो हम अपने भाई का जवाब दे? ना बिटिया, हम नशा में ना आए। बिल्कुल तो है, अब ये बतावत या तू नशा में ना आया। तो थोड़ा थकाई लाग रही बस। और खातिरदारी कइ दी। हमार भौजाई ऐसे ताना मारा था, तो और मारे कि बाबू को हमरे दारू पिया पिया उनका टैंक कर दे। अरे बेटिया ना, यहाँ जा, तू काम करा बस, जा, जा इनका आराम करे दे। जा। तोरे ना कुल गलती रहत, यो जान ले। हाँ, हाँ, हमरे गलती रहत। अरे सो जा यार, तनी देरी में भाई चक्कर आवत होए, सही होई जाए, मूड़ घूमत होई है। हाँ। अरे गटइया ये जरत रही बहुत तेज। अरे गटइया जरत रही तो पानी पी ले के हमारे हड़बड़वा दे सबका। हाँ। आराम करा, ठीक है? ठीक है गोविंद।